अच्छा ललका जिज्जी, एक बात यह है, अम्मा हरे सड़िया बड़ी सुंदर भेजाए बाटी करवा चौथिया पर खे। बहुत नीक साड़ी बा, यही जान लियो। कम से कम 2,500-3 हजार के तो होबे करे, ऐसे तो खाले के न हुए ई साड़ी अक्को। अरे तो बहिनी, अम्मा हरे अपन सबके भेजाए बाटी ना, तो नीक न रहे का खराब रहे? ये बूढ़ा खरीदी साड़ी है 100-200 रुपल्ली वाली, 100-200 रुपल्ली वाली ना है। जनती नहीं है अम्मा हरे 2,500-3 हजार के खाले ना देती साड़ी, भले महंग पड़ जाए, लेकिन ऐसे खाले अम्मा हरे कबो ना देती साड़ी, जानती है। हाँ ललका जिज्जी, ई तो बात यह है, कौनो या सिंगार मसे न हुए कि न भेजाए हुए अम्मा हरे, अपने सब कता है। एकटिया गटई के हार है, नाकी का है, काने का है, गोड़े का है, गटई का है, माथे का है, कौनो यस चीज नाई न कि ना आवा हुए। नीक नीक चूड़ा भेजाए हैं, मिठाई भेजाए हैं, फल भेजाए हैं, हर एक चीज भेजाए बाटी। कौनो यस चीज ना बाकी हुए, ना आवा हुए। कौनो यस चीज, यही जान लिया ललका जिज्जी, सब चीज अम्मा भेजाए बाटी, पर ये सब कता है। अच्छा हे दखिनाही, अबकी बड़की जिज्जी ना सनकतिया है, का जानी का वनके नैहरे से आवा, का जानी चुप्पे धई लीही, वैसे देखौबे ना भाई, असलियत देखावत रही। हे ललका दखिना हमरे हे ही आओ बा, हमरे वही आओ बा। अबकी तो ना आवे ना लिही का उनके भैया लाई के दई गए उनका, चुप्पे धई लिही बहिनी। ये तो ललका जिज्जी तू नहीं जनतू का, बड़की जिज्जी के हसलिया उनके भैया लाग दइन जात रहे। उहे 400-500 वाली धोती, उहे 1-1, 2-2 रुपया वाली टिकुली और 25 रुपया दर्जन वाली चूड़िया, इहे तना जुहात रहा वनके। अबकी का पता उहो न लाग दइगा हुए, यही तो बड़की जिज्जी ना देखाई ही। अरे बड़की जिज्जी के नैहरा वाले भिखारी हैं तो का लावे, जनतू ना है ललका जिज्जी तू। ये तब की चुपाई मारे बैठी है, नहीं तब लगता उनके देख तू कौन मेर बोली बोलती कि अरे तोहरे नैहर तो कुछ होबे ना भा, यही बा वही बा, दुनिया भरे के बोली निकसता वनकी। लेकिन अबकी अपने सबके नैहर से पहिले आएगा तो सनकत नाही ना। सही है कहत यहाँ से दखिनाही, हो सकत ना लावा हुआ वनके भैया, कबो त्योहार उनके खीस त्योहार आवत है कि कब्बो त्योहार उनके भैया बाप उनके लागे दइगा हुआ त्योहार उनके घरे। तो ये तो अपने सब दिया के जा रहा थी, अपने सबके भाई बाप है, त्योहारे के जरूर पहुँचे, चाहे कबो ना आवे, लेकिन त्योहारी लइके पहुँची है जरूर। हाँ, तो इनके भाई बाप का आवे, कबो सुने बिसुने दरवाजे पे अउबे नहीं करते, वैसन नहीं घूम टहर आई जाई बहिनी अकेले, तो का त्योहारी लइके आवे ललका जिज्जी, बड़की जिज्जी के। अरे बहिनी ललका दखिनहा का करती हो? अरे अम्मा गोड़ धरी हो, गोड़ धरी अम्मा। खुश रहा बहिनी, नीके रहा, बढ़िया से रहा सब जनी। भगवान भगवती माई सबका बनाए के रखे रहे। हाँ तो अम्मा कहाँ बहिरिया निया घूमे टहरे का आ जैसे? अरे हाँ बहिनी, का ओकर से घूमे टहरे बहिरिया लेन जानते हैं, यहाँ फालतू मनई तो जात नहीं, कौनो काम लागत तबे तो जात है। एक दूसरे के लगे नहीं कहाँ की का छुट्टी बा घूमे टहरे का। कमावे से आए न, हम सोचन का पता उनके दुनो जनी के हुआ देवराना जेठाना के मिल जाए तो बढ़िया बाटे। का चाहिए अम्मा, का लेबू? अब हुए तो देबे करबे भाई, ना हुए तो कहाँ से देबे? हैं? ए बहिनी, यहाँ तबे आई यही तोरे लगा। पता लगाए दे तो सब कहीं उनके लगे बाय। जा चली जा ललकी दखिनाही धरे बाटी, हम कहीं जाई ता देखब। अगर हुए तो थोर के ले आई जाई। आव आए बूढ़ा मांगे बहिरियानी, बहिनी पता लगाए के तो आई ही। कवन चीज हम तू धरा गवा ललका जिज्जी? अरे, उहे तो हमरे समझ में ना आया होता है बहिनी कि बुढ़िया का मांगे बहिरियानी है। अरे बहिनी, डरा ना, कुछ वस ना मांगत ही, बोत ही आलू आज। तो हम कहे मंगाए तो पाए नहीं बजरिया से बियाना, तो हम कहे देखी का पता ललकी दखिनाही धरे हुए सौने मेथी एक पलक एक बियाना मांग के लागे छीट दी हो जा भी आए। अरे का बहिनी बुआ दिया तो का के लवे हम ही खाई थी, सब ही तो खात है वही में से गौना भाई नोच नोच अलुइया में से बथुई आ सोवा आए होई जाता। नहीं नहीं अम्मा धरे तो वही बियाना लई जा, काहे ना देबै। हम सोचन का तू मांगती है, सौना मेथी पलक ये पार्थल हमारे ढियाले बोई रही धरी है, लई जा छीट दे, अब की अस करके तू ही बोवती है तो बोई दिया, और नहीं पहले केहू को तो हुए। उहे बहिनी मांगे आए, लौ तू दे दिया, तू थोर के हमहू का ले जाए छीट दीत, नहीं तो बोए होई जाब तो कहाँ छीटब का। फिर से फिर जौना गोड़ निराग पर ऐसे मनई लगाए, गोड़ के बोए दइहे। बहिनी का बा, बड़ा सामान निकाल निकाल धरे हो, कैसा आटई, कहाँ से आवा बा? अरे बूढ़ा तू ना जानतू, करवा नगचाय आवा, 2-3 दिन और रहिगा, तुम्हें पता ही नहीं ना। जा बूढ़ा, बड़की जिज्जी घर ही न रहा थी, कोनो व्यवस्था ना कहे बाटी बड़की जिज्जी। नाही रे बहिनी, हमें तो ना पता रहा दुल्हनिया, हम तो जानत रहन कि वही करौना ढेर दिन हुए, हमार पतोहियो ना कहियो सन की। नैहरवा से तोरे सब जनी की आवा का कि खरीद खरीद लायो का बहिनी? अरे नाही अम्मा, हमार भैया दखिनाही क भैया का कुल लाके दई गए हैं। एक एक ठी साड़ी दई गए हैं, बूढ़ा क सब सामान दई गए हैं, करवा दई गए हैं। अब सड़िया देखे देखे बड़ी महंगी साड़ी है हमार भैया लावा रहे। अब एका ब्लाउज सियावे के परे, 150-150 रुपया तो सियाई न लागे। और का अम्मा, 2500-3000 हजार के साड़ी हमार सबके भैया लावा रहे, दई दई गए। अब का करी, अब एका सियावे के बा ब्लाउज, 4 दिन रहि गा, अब जाई कहूँ कौनो दर्जी तलाशी, 2-3 दिन में जल्दी से सिए। हे दुलहिनिया, हे बहिनी, तोरे नैहरा से हार वार आवा बाय रे, सोने का गटई का। नाकी के नथिया आई बा, बेसरी आई बा, माथबिंदी आई बा, पायल आवा बा, पावजिया, बुदरी, बिछिया, सब चीज आवा बा हो तोरे नैहरा से दुलहिनिया। अरे अम्मा, हमरे सबके नैहरे से कौनो चीज ना बाकी कि ना आवा हुए, सकलो चीज आवा बा जानियो। का बड़की जिज्जी के नैहरे से अबहीं कुछ अउबे ना भवा? नाही बहिनी, हमरे पतोहिया के नैहरे से त ना आवा भाई कुछ। का जानी अब की भेजवाइए ना का भाई बापा। वैसे का हरतलिया दई दिया थे वैसे। 500 वाली साड़ी लाके पहुँचावा थे। और वह जौन है सरी सरी दाल। और जौन है 10-10 रुपया वाली लिपस्टिक, 10-10 रुपया वाली नाखूनी, ये साड़ी, ब्लाउज, चूड़िया और सिंदूर टुकुली से ज्यादा और कुछ ना पहुँचौते। वह बहिनी का, हमें वह ना कुछ कबो। जा बूढ़ा गजब है बड़की जिज्जी के भैया हरे। यस ना लेकिन करे के चाही बहिनी बिटिया का दिए तो खींचा सही करे दिए के चाही कि चार मनई देखिहैं नैहरे मा। उनके भैया गजब खींची दैया, देखत हमार भैया रे केतना देहे हैं। हम कहत है 4-5 हजार के सामान हुए नहीं, औरे हुए। इहे हरवा हरवा सोनवा वाला तो औरे हुए। सोनवा वोनवा के छोड़े, मेकअपवा सड़िया इहे 4-5 हजार का है। अरे बहिनी का बताई दुलहिन, हम बियाह कइके फंस गए ना भिखारी किया। न जानी केतना दुर्भिक्ष बा, ओकरे कुछ जुहाबे नहीं करता का जानी। बहिनी बिटिया के ताई, कि अपनी बिटिया को ना सोचत कि लाओ लई जाई पठुआ जाई बिटिया का। त्योहार नकचान बा कि जौन है व्रत पूजा रहत है तो बिटिया की एका चाही पहुँचाई कि ना पहुँचाई। कौनो मतलब ना, वैसे महतारी, वैसे बाप, वैसे भाई, वैसे भौजाई। सब यक्के खाना। त्योहारी त जुहाबे नहीं करता उछिन्नी काटन के। त का भला करवा चौथ के सामान पहुँचाए पइहे। कही त है वह साड़ी 500 का लाग दई जात रहा। अब की उहो नहीं पहुँची बाय, कि उहो पहुँचाए हुए। यस हरामी बाय। जा बूढ़ा, यस ना कहे के चाही, लेकिन जानती है, उनके भाई बाप चाहे जस हो, लेकिन बड़की जीजी बहुत सही मनई है। जानियो, तरी नीक बाटी का बताई हम। बोली बानी में सुभाव के तरी सुंदर यह बड़की जीजी के, तो हम कहूँ मन मेहररुआ नहीं देखे। सही आ बूढ़ा, यस आज के बाद न कहू बड़की जीजी का जस आज तू कह दिहू। भले उनके भाई बाप गरीब हैं, लेकिन बड़की जिज्जी बहुत सही है। चला, उनके भाई बाप ना लायक पहुँचाए पाई, तू तो खरीद दिया। बड़की जिज्जी करवा चौथ रहत, आखिर तोरे बेटा उन्हें के ताय रहा थी कि केहू दूसरे के ताय रहा थी? वो बतावत यह सब जनी हुई, यस न कही तो और कैसे कही बतावा, ऐसो करे के चाही, ऐसो करे के चाही इनका सबका, यस ना करे के चाही बिटिया बहिन खिया, त्योहार के ना कुछ लेके पहुँचे। जैसे ये करत है उछिन्नी काटे, काहे न कही? वैसे मोटकी भतार काटी के भयवा बापा हइये बाय, तो काहे न कही? आ चाही रहे मोटकी भतार काटी, चाही ना रहे, लेकिन हम कुछु न लाउब दिए कि लाइक हम ओका दियब, लियो तू करवा चौथ बहिरी रहो, रहिए तब न रहिए तब। जौन होए के रहे हमरे बेटवा के होई जाए, उनके रोके से, उनके भगवान भगवती माई के पूजा कहे से ना हमार बेटवा जौन है जी जाए, ओकर लंबी उम्र होई जाए। चंदा माई के पूजा करे, चंदा माई उनका उम्र बढ़ाए नहीं है, जानती है? जौन भगवान के लिखा भरा हुए उतना होई के रहे। जा बूढ़ा तो गजब ही है, तोरे मुँहे लगबे बेकार है। बिना आँख के बड़की जीजी के तनी गारी सुनायु। अच्छा चला ठीक है बहिनी, हम जाते हैं अपने घरे। कतिया बहिनी, अमीरे घरे के पतुआ ऐसे हुआ थी, मारे धन के मारे दहेज के सब कुछ हवा बा करवा चौथ का है। बताओ बियाहे में सबके तरह पाई हुई है, पूरा मार घर भर गए हुए। हमारे मोटकी भतार काटी कुछ ना पाई, इसकी कुछ पाए हुए बियाहे में। और हम ऐसे चाहत रहन कि बड़ मनई के घरे से बेटा के बियाह करित कि भर भर हरदम आवत। अब कुछ आवत ना एकरे मोटकी खिया से कि एकरे नैहर से कौनो चीज आवे, कबो सुने भी सुने। 2500-3000 हजार के तक भाई साड़ी लावा, दुइनो मिलत भाई, बतावा। अतरी सुंदर सुंदर। अब सास नंद की ताई जौन लावा हुआ कपड़ा लत्ता के बात ही न लगी है, मिठाई गट्टा जौन लावा हुआ के बात ही न लगी है, चूरा चिरई जौन आई हुआ के बात ही न लगी है। अतना महंग महंग सामान आवा बाय, हार गटई के, सोने के, चांदी के पायल बिछिया, सब चीज, कौनो चीज बाकी ना है ना। एकरे दुइनो जब मिला के नैहरे से ना आवा हुए। अरे मोटकी भतार काटी के नैहरे से कुछु ना आवत बहिनी, कि कुछु आवत हुए कबो। देखिस रे दखिनाही, बुढ़िया देख ली समनवा परे सबके नैहरा से तरह तरह होबे, जरि के अंगार होइ गए। बड़की जिज्जी के भाईवन बपवन कहिया से गरियाइस कि हम का बताई। अब्बे देखा बड़की जिज्जी के जीवका के तरह लागे बुढ़िया आज। सहिए कहतिया ललका जिज्जी, ये सब बुढ़िया बा लालची है लालची। ये सब बड़की जिज्जी के जीवका लागत है। रहो सिंगरवा अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। रहो सिंगरवा अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। जिया कै सेनुरा अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। हथवा कै बिंदिया अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। रहो सिंगरवा अमर किहु हो मोरे चलनी के चंदा। अरे वाह मटकी, मटकी, अरे कहाँ गइस रे मटकी भतार काटी? हाँ? ए भगवान, बहिनी बूढ़ा का अतने जोर से गरजती है? वही तो गई रही आलू बोवे। का है बुढ़िया तने जोर बद्दानिया है? हमका गरियौता आवती है काहे का? का हुआ है अम्मा? काहे इतने तेज तेज गरियावत आवती है? का तोर खोए बिगाड़ दे यही हम? तू तो आलू बोवे गई रही हो। अरे भतार काटा, आलू तो बोवे हम गई रहे, न जानी कौने दुर्भिक्ष के घरे के बिटिया आई हू तू। तोरे बाप महतारी कुछ जुहात है कि ना जुहात? पहिले हमें ई बतावा। अरे अम्मा, काहे हमका ऐसे बात बोलत या? का हमार बाप महतारी इतना दुर्भिक्ष ना है ना कि तोरे घरे भीख मांगे आवत है? जे तोरे नैहरा वाला तुहर भयवा बपवा इतना दुर्भिक्ष ना है ना, तब काहे ना करौना सामानवा तोरे नैहरवा से आवा? काहे ना लइके आए? बोला भी लमरिया हो तू। तब 500 रुपल्ली के साड़ी आवत रही, अब की हुआ ना आई तोरे नैहरे से रे? न जानी कौने दुर्भिक्ष के घरे के बिटिया है तू। अरे तो अम्मा काहे हमका ताना उताना मारतिया? अरे भाई करौना 3 दिन है, अब भाई 3 दिन में का पता हमार भैया नहीं हमार बबुआ चला आवे लइके सामानवा, और नाही तो कौनो दिक्कत पड़ गई हुए तो ना लावा हुई है। हड़तलिया तो लइके अउते रहे आज, अब की तू अपने घर से मंगाए देबू करौना भूखी रहबे तो कौन दिक्कत बाय? ए भतार काटब, हम तुहका कुछो न मंगाए के दियबै, कुछो मंगाए के दियबै ना, चाहे भूखी रहा और चाहे ना रहा तू, एका जानती है? वैसे तू दिन रात तो हमरे बेटौना से लड़ाई करत हू, झगड़ा करत हू, गरियावत हू, सरापत हू, एक दिन आरतिया उतार लेबू तो कवन तू बड़ी बात कह देबू, कवन बड़ी बात कह दिया तू मोटका ना, भतार काटब नहीं के, एक दिन के आरती के उतारे तो आर ना हो, हमारे बेटौना के लंबी उमरिया बहुत होई जाए। तू रहा दिया करवा चौथिया रहे का, समझियो? ये देखी ता ललकी दखिनाई के नैहरे से भर भर परात ही आई बाय, सब चीज का करवा चौथ पर के सामान, इनके नैहरे से कुछ अउबे ना भवा। देखत है रे दखिनाही, बड़की जिज्जी के बुढ़िया बड़ी कुकुरी है, लेकिन बड़ी कुकुर बुढ़िया बा, यस तो हम जिंदगी में ना देखे। हम जाए जाने तरह ताना उताना मारी है, नहीं तो सामानवा धैली घरे में, इनके देखता इतना परसन ताप होई जाए। ए ललका जिज्जी, उहे तो हमहू कहत ही, देखत हम जिंदगी में केहू इस बात भुलाए ना, जवन जवन बातें बोलत है बुढ़ंचा। हमारी जान तो मुँह पे माटी पड़ जाए तबे भूले मनई, और केहू भूले ना इनके बात ही बिसरे ना। तू अम्मा गलत कहती है, आज तक हम बनवारी जी से लड़ाई झगड़ा कबो करबे नहीं भयल। आज तक का हम कबो उनका गरियौबे ना भय, तो कैसे तू कहती है? देखती है, हमका के के देखत है, तू का के के देखत है, बहुत जने देखत है, भैया बहनी हरे तो देखत है। आखिर वो तो बताइए कि कहिया बड़की जिज्जी अपने आदमी का गरियाइली। कमेंटवा में तनिका बताई दिया जाए भैया बहनी हरो कि हम कितना अपने आदमी से लड़ाई करी थी, कितना झगड़ा करी थी, जौन बूढ़ा हमका इस बात बोलती है। का वनसे बतावत है रे मोटकी भतार काटी, भैया बहनी हमसे, भैया बहनी जानता है कि तोर भाई बापा कैसे बाय, तय कैसे बाटी, तोर नैहरा वाले कैसे बाटी, सब ही जानता है। केहू से बतावा ना, केहू तोहार सहायता ना करे, समझियो? जस तू बाटू, जैसे जी रहे, जैसे जे करे, वैसे कहा जाए। यानी मोटका ना भतार काटा, तो बहुत नीक नीक बने के कोशिश ना करब।